उ देवर हो, साँड़िया सब मार दे, वो फाड़ दे, बना बना। अच्छा, उ साँड़िया सा तुका बहुत दिखाई दिया था, हैं? उ हमार मदद करी सी। और तो अच्छा ठीक है बहिनी, ते आवे कहा थे तो कैसे अइबे, हमें ई बताता है। तो जीजा क भेज दो दीदी। जीजा क तोहरे टाइमिये नाहीं रहत है, कामे में बिजी रहत है एकदम सही है, उन्हें छुट्टिये नाहीं मिलत है, वहाँ कैसे जाए पइहैं, बताओ। हम ना जानी तुम चाहे जोन मेर, हम आइब। अच्छा, ठीक है, तो तोहरे जीजा से देखी त बात वात करी थे, अगर हुई तो भेजबे करब, और का कौनो मेर से। तोहरे ओठे ना घूमे उमे मिलत है, ओठे ना मिलते ना है घूमे का। हाँ, हाँ, ठीक है लाला, भेजब तब और का, हैं? हाँ, ठीक है। कैसे झल्ले? ओ हमार बहिनी हुए। बहिनी हो? कहा थी आवे कहीं है ना, तो जाओ लियाए लाओ, छुट्टी होए तो। हम्मे टाइम ना है तनको, जानत ही अच्छा से, अगर काम ढंग के ना करो ना, तुरंते पगार काट लेत है। और हम कहूँ हिल ना पाई तनिक भर, राती में टाइम मिलत है, राती में कैसे जाई, बरखा बून दिन है। तो एक काम करो, छुट्टी निकाल लो, चला जाओ ना, ले आओ घूमे। कहा थी कि अरे वहाँ घूमे उमे बढ़िया जगह है, तो ले आओ हमरे बहिने के हमें घुमावे खाए। तहार दिमगवा ना काम करत का? अभी अंग्रेजी में बोला रहे, हम्मे टाइम ना रहता, हम ना जाए पाई, चाहे तहार बहिन आओ, चाहे तहार अम्मा, जानो। चाहे जैसे लावे के पड़ी, तुका तो लाही के पड़ी। ई तो चली गए बाबू गुस्सा के, ओका लावही के पड़ी, हमें लागत है। अब हमें टाइम ना रहता, बताई थे तब्बो इनके समझ में ना आवत है। जाई वापस कह दी, वो नहीं अगर जाए पे हैं तो जइहें ले अइहें, हम ना जाए पाई। बताओ, इतना खर होई गए है, एक तो एहसायत और खाद मिलते नहीं है। नहु ससुर अपने काम से खाली इन्हें मतलब है, खेती बारी जरी जाए, तनिक भर न चिंता है। चले हम बूढ़ पुरनिया होई के और निराई और खादी के व्यवस्था करी, पता नहीं है। ससुर ऐसन लड़के मिल गए हैं कि अब हे बप्पा। का हुआ, आई गयो? आई गए, एक ठो बात कहा के रहा। कौन बात? एका कुल रहा जो निराय उठी आए। हाँ। और ना हो चला जातो ससुररिया हमरे। ससुररिया? हाँ। वो का करे हो? अरे वही मलकिनिया का हमरे बहिनिया कहा थी आओ घर आहिया। तब तो एमे हमार फायदा हो जाई। आए के खेतवो निराय दी ओकर बहिनिया। चला ठीक है, ऐसन है कि चलो तू घरे, हाँ। और हम थोड़े बचा है निराय के आइत है। थोड़ा जल्दी आओ बप्पा, चला जाओ, अरे ना घाम वाम हो जाए, ना पानी बरसे लागी, आजकल के दिने ना समझ में आवत कौन में तू परेशान ना हो, अब तू कह दिहो तो तोहार सारी आई गई, जाओ। हाँ, ले आए, फायदा रही, धनो नो निरवाली, हाँ, ना घर खनो बनाई तो हमरे मिल आई निराई दी। वही कत्ती, वही कत्ती बाबू, हम ठीक है, हम जाई। जाओ तू, जाओ, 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 बहुत बढ़िया दिमाग लड़ाए हो बच्चा। अब दुई मनई, तीन मनई जब रही है, तब निराय जाई, अकेले हम ही मरि मरि का करब? मने बताओ सारे का, 1 किलोमीटर पहिले उतार दीस है और घर हो अबहीं उतना दूर है। हे बाबा, गोड़वा पिराई लाग। अरे बच्चा, अब थोड़क दूर और बचा है, चलो कैसो कैसो निपकाओ। का हो काका, बुढ़ापा में जवान मेहरारू लेके आओ मर्दे। मने इहारा सारे, इहारा, इहारा। ए काका। जबान संभार के बोले। हाँ, तो ई तू ठीक ना है, तो जोन मारत हो। मारियो काहे? अरे मारे का, मने ओकर जबान सुने हो, कहा था बुढ़ौती में जवान मेहरारू लई जाते हो, जन तो हसार किए हुए ये। मने का गलत पूछ रही भाई, मेहरारू लिहे जात है वो जवान जींस और टी शर्ट में। ए, ज्यादा होशियारी किहो ना सरऊ, हम तोहरो हरकत जानित हन। सारे पापा, ऐसे देखो। ए, साले, चार दिन का लवंडी आए हो हम्मा सिखावे सरऊ, तोहरे जौन करत हो ना। काहे मारत हो? मारे के नाई सरऊ, अब 112 लगाइब और तोहार बप्पा तुहू क्या बच नाई पइबो, सब जइबो जी। अरे, तोहार बिटिया हुए का ई? ए, मजाक से हटके, मजाक से हटके एक बात बताओ। हैं। किए हुए भाई बड़ी का करबो आखिर तू जान के, हैं? अब तोहरा बप्पा से जाके शिकायत करी थन रहा। चल, ए, चल भाई। अरे बप्पा से ना कहो, ये अरे हम तोहरे कांच निकरुआ लिया, परेशान ना हो। भाई का यार, बड़ी चौचक मेहरारू रही, चाहे जोन हुए। हाँ यार, माल तो एक नंबर। ऐसा है। हाँ। इनके घर ही तो जाई, कहूँ अंते तो जाई नहीं। हाँ। यही नहीं बताई, नहीं तो इनके पतोहिया बताई, हाँ। नहीं इनके लड़कवा बताई कि के हुए। ऐसा है, चलो, चलो निकला जाए, चलो। सारे, जब बापे ने सही है सारन के, तो लड़का कहाँ सही होइहैं? कवन रहे बप्पा कुल मिला? अरे क्यों नहीं बच्चा, ही गौवा के सारे लुंगाड़ा हुए, और ई लुंगाड़ा जौन नहीं है, अबहीं घरौ घेरी है, तो तई भर तू संभार के रहो, सारे बहुत हरामी हैं। लागत है एक नंबर का कुत्ता है कुल मिला। अरे कुत्ता ना है, कुत्ता के पिल्ला है। बप्पा क गए इतना देर होइगा, ऐसन तो नहीं कि बहिनिया के हमरे पैदरे दौड़ावत हैं। वो देखो, वो आवत है। दीदी नमस्ते। नमस्ते लाला। पप्पा पानी वानी लाई, पीबो? चलो तू अंदर। जाओ, अपने बहिनिया के दाना पानी दियो बाबू, हम अब्बा पी लेब। अच्छा ठीक है। चलो। कहाँ गई, देखार नाही, पूरा खटिया उटिया ऐसा परा है। कहाँ है, पानी ले आओ तो। हेलो जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अउ का हाल है? ठीक है, अपना बताओ। बढ़िया है हमरो। साली जी। हाँ जीजा। सदिया म तुहें देखे ना, अत्ती बड़ी ढेला चड्ढी पकड़ के भागे रह रही है बाहर, तू तो अब बड़ी हुई एकदम। तहार मतलब हम छोटे रही? ना, ना, बड़ी हुई गई, अच्छा है, हमरो काम धाम चला करी बढ़िया। और का बप्पा, हम जनते ना रहन तू अत्ती बड़ी हुई, ना बप्पा के ना भेजते ना, अपना ही हम जाते लावे दादा। तो कहाँ गए रहा? कहाँ गए ना? हाँ। काम में गए ना, बप्पा बताई ना रहा का? बप्पा ना बताई ना, दीदी बताई ना। अरे तो कुछ खाए वाए कि चली छेना ओना लाई दी कहूँ से? ना खाएन खनवा। ई बताओ, खाना वाना तो ठीक है, मोबाइल वोबाइल चलावत हो का? हाँ, चलाई। तब तो कहूँ ना कहूँ तोहार सेटिंग हुई, चाहे झूठ बोलो चाहे सही। का जीजा, तू मजाक करत हो? ना है ना? ना। तब हमार काम ए, तोहरे सब का गप्प सड़ाका लगाए हो, हैं? तब वैसे ही है। का बतुआई था, हाथ डाल ली था, का गप्प सड़ाका? ओए, तब हनवे देखी था कि अरे 20 मिनट होई गई बतुआ तोहरे सबका। कहत रहे नाय जाब लावे, अब आए गई तो चपका हो एकदम सही है। अरे अब कहो भाग जाई घरा छोड़ के, तहर बहिनी आई गई तो तहर बहिनी पूरा घरा छकाए ली दादा। अच्छा, तो कि तुहें जलन होए लाग साली से अपने बतुआए लाग। हाँ, हाँ, मैं जलन होत है, पता नहीं का। तुहें सही हमें लागत है जलन होत है। अब हम बैठबे ना करब तोहरे दुनो जन जब साथ रहबो, ठीक है? हमार साली होए, हम जब अलगे रहबो तब हम बतुआबे। जाई, लियो। दादा देख लियो नखड़ा। तो जीजा गुस्साई गए। हाँ, तो उनका इसे रहत है हमेशा। चलो घर में। हाँ, चलो। अरे बाबा! अबे साले। का भाभी, का हाल चाल है? अरे, हे गउँवा में रहत, तू का हाल चाल पूछे का? ये मेरा खड़ा होके पीछे से कोई हाल चाल पूछत है, हैं? ओहो, तू तो गुस्सा दियो भाई, गुस्साओ ना। और बताओ, कहाँ गए सबे घरा भर? के कहाँ गए? देखात ना है घरा, क्यों, कहाँ है? के का पूछत है तू घरा में? अरे, तोहरे बुढ़ऊ, तोहरे आदमिया कहाँ है? तो गए हैं आदमी कामे, बुढ़ऊ अंदरवा है। अच्छा, अरे भाभी। अब हरिया निहारा करत हो। अरे हे, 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 यार सुनो। हाँ। अरे मेहमान कोई आवा है भाई तोहरे घरे, के हुआ है? हाँ, हमार बहिन आए। बहिन आए, बहिन हुए, हाँ? काहे, कौनो बात? अरे, कौनो बात अरे, कौनो काम वाम लागी तो हमरे हाजिर, हम टेंशन ना लियो। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब जाओ, तो कहाँ ही ने? हाँ? कहाँ ही बहिनी तू? घरम ही। हे, बियाहवा तो नहीं भवा है? दीदी, जीजा कहाँ गे? आवत है जीजा, ये हुआ हमार बहिन। हाँ, हाँ, देखा, ए दीदी, यही दोनों जने रहे, रस्तों में मिले रहे, बप्पा मारे ना। ए हो, देखो दादा, ये तो बेइज्जती करवावत ही। अब ऐसा कौनो बात ना है भौजाई, मारिन वारिन ना रहा, बस तनी भर डांट दिहिन ना। अच्छा, तो काका, काका लागत डटबई करिया, उनके हाथ में डांटे के। अच्छा, तो रस्ता में देख के तू लड़की मने छिनरई करबो, हाँ? अरे नहीं भौजाई, ऐसा का बात करत हो? मने हमरे छिनरई करे वाले देखाई तो? बताओ, हाँ। सीधा साधा देवर हन तोहार, कौनो भी काम लागत है तो कामे आई जाइत है। अब कहत हो छिनरई, छिनरई कब करे हन हमरे? अच्छा, पहले ना आवत रहे घरा? पहले ना आए, आज तू कैसे आए गई हो? बात सही है, बताओ। पहले काहे नहीं आवत रहे? तो पूछत ना रहे हो हाल चाल कि भौजाई के हाल चाल ले ली। अरे! अब आज पीछे से आओ, कहा तो हाल चाल बताओ। ओहो। डरवाई दी हूँ मैं तू। अरे तो तुसे ना पूछत रहन तो भैया से पूछ लेत रहन कि भौजाई का हाल चाल है, लेकिन भाई हाल चाल तो पूछते ही रहन। भागो नहीं तो ही से झाड़ुइया से तू का मारब तोहरे दुइयो जन का। हैं? निकलो, निकलो जल्दी, निकलो, नहीं झाड़ुइया से मारब। तो गरमात ही। अरे निकलो यहाँ से, दिमाग खराब कइ दी ना कहीं है। दोनों मिला बड़ा हरामी है। ए जीजा, छता तो बड़ा गजब बनवाइन, ये तो बाथरूमो बन के टंकियो रख गए। अरे साली जी। हाँ जीजा। ई का मटिया खा रही का? अरे खात ना रहे, नठना चूल्हा का करे रखा बैठो है? हरिया। एहे, रहा नहीं जाता। चूल्हा? हाँ। अरे उ धरा रहा पहले, जब ई घरा पुरनका रहा तब्बे बनल रहा। अच्छा। ई पुरनका वाला छता तो हुए, उहे नौका वाला हुए। बाथरूमो तो बड़ा गजब बनवाया है जीजा। हाँ, तो बनवाए झन का बाथरूम में डांस करे के, गजब हो चाहे बेकार, चाहे जैसे लेटरिंगे तो करे मतलब है। हाँ, टंकियो रख गए। हाँ, सब रख गए। तुहे खत्ती एक ठो गिफ्ट लेके आना है। गिफ्ट? कौन गिफ्ट जीजा? हेलो। तोहार दीदी ना देखे, सुनियो। ये में तो हमार चेहरा दिखा। अरे, वही मार तो लान कि तू पहने तो हम देखाई ओमहा। सही में? हाँ। ठीक है, दीदी ना जानते हैं। जीजा, कितने में मिला? अरे, वकर कुल के तू टेंशन ना लियो, ऐसा साउ हाँ, बहुत बढ़िया काम होत है। देख ले, हमरे लिए चूड़िया तरकी लावे भरे नाई आटत है, और ये हरिया ला ला तू पाटा, हाँ? हे दीदी, हाँ। गिफ्ट करी नहीं जीजा वाला। अच्छा। अरे, लाए देन छोट मोट चीज, तू तो गुस्सात हो यार। छोट मोट चीज हमरो कते कब बोलायो? नाई, बिना लाए पहिनत ओढ़त हो तू। बताओ, का लाइके आयो, आय? चूड़िया लाए हो, देखो कितना कम कम पहिने हन। अरे तो तोहरे बहिनिया करती तो लाए हन यार, बहिनिया कत्ती लाए हो, हमरे कत्ती तो कुछ लइके आओ। हैं? खाली गोड़ है, पायल खरीद के लाई दियो। तोहे खरती अब खाली जहरवे लावे लायक है। का गुनगुनात है बहरिया, तू का गुनगुनात है बहरिया? कुछू ना गुनगुनाइत है दादा, अब ना लाइक देब, ठीक है, गुस्सात हू। तहार वैसे कमवे रहत है, नवा मेहरारू देख लेबो तो छिनरीपन चालू होइ जात है, चाहे जहाँ। गुस्सा ना, तुहू खरती हम ओसे भारी चीज लाई देब। का लाई देबो? का लाई देबे? हाँ। हम पहले बताए ना, लेकिन इतना जान लियो, बढ़िया चीज लाइब। अरे लाई देन, तहार बहिन रही। तो कब लइबो? का लइबो, इहो बताओ। जब लइबे तब बताइब। जाओ दिमाग ना खाओ हमार। अच्छा, जाओ दिमाग ना खाओ हमार। तहार दिमाग ना खाई, तहारी जौन चलत है ना, बहुत बढ़िया जानित है हम। कुछो ना जानती, चली जाओ ना, अब पाई जाबो। का पाई जाबे? ए, चल हमरे साथे नीचे चल। ना, तू जा। हम भेज देबे घरे इनका। चलबो? ऐसे कैसे घरे भेज देबो? हम ले जाब, छोड़ आए और परेशान ना हो, चलो तू। चलो दीदी, हम आई है ना। अरे सबका और नौटंकी चला कर। हम पहिरबे तो बहुत नीक लागी ना जीजा? अरे बहुत बढ़िया लागी। आई गई एक मिली मनहुसैनिया, दिमाग खराब कर दीस। एक बात बताओ, का? का वैसन दी तोहर दीदी कहियन, अब कह दिहन है, अब दिए के परी वन्हे कुछ ना कुल लाई के। वाका कुल हम ना जाने थन जीजा, जौन मना कहे जौन लाग दिहो, ना तो सकइहा मैं। ठीक है बाबू, लाग तो दिए के परी। हम जाई थन। हाँ जाओ ना, अब फिर चली आई। बस, हवा निकल गई। मने बताओ, 270 रुपया बोरा खाद मिलत रहा, हो 500 रुपया बोरा देत हैं सारे, और वहू में काला बाजारी, मिलते नहीं है। ए बाऊ, मजनुआ। का बप्पा चिल्लात है, गए रहे खाद लावे। का हो बप्पा? ऐसन है कि हम चौराहा पे लाइन लगाए आहन और तू जाके दुई बोरा खाद उठा ला, खेतवा में मार दी, देखो बान हुमसत नाई है। अरे कब्बे ना तू गए हो, 2-2.5 घंटा हो गए, फिर तुहे खदिए नहीं मिला। अरे बाबू, हमरे भूख लाग गए रे, कुल तो वहीं रोटी चटनी, रोटी तरकारी, अंडा रोटी ले ले बैठ के खात है, सुबह से लाइन लगाए रहे, हमरे भूख लाग गए, हम चलान, अब जाए थे हम खाना खा, तू साइकिल उठाओ, जाए के लाद लाओ दुई बोरा। दुई बोरा कहे हो? हाँ, हाँ, दुई बोरा के पैसा जमा है, हम अंगूठा अंगूठा लगा के आए हैं। अगर जो ना मिली ना, हम बहुत ज्यादा आधा घंटा रह पाए, ना मिली तो हम भाग जाए, हम ना जाए। मिली, मिली, जा नंबरवा आई जाई, जा। ठीक है, हम जाइत है। हाँ। बप्पा हमरे झूठे दौड़ा दिन, खाद ना पानी, वहाँ जहर ले लिए, वही खाए के वही मर जाए खदिया वाले दुकनिया। सारे खाद बांटत है वहाँ, देखत है बड़वार बड़वार का, और लदाई देते चार चार बोरा, और गरीबों का एको बोरा नाहीं देते। का भरे, खदिया काहे ने लइके आए? खदिया नाहीं मिला। नाहीं मिला? नहीं। मने अंगूठा लगाए आ रहन, पैसा जमा के आ रहन, नंबर आवे वाला रहा, ऐसा कैसा नाहीं मिला? वनहन घूस ले लेके जे 100, 50, 200 ज्यादा दिए थे, वनहन दिए थे, और वो मनई, आम मनई नाहीं दिए थे। अच्छा, ते चल बैठ, हम बताए थे सार लोगन का, इनके काला बाजारी हम निकाल लेब। मने बाप रे दादा, पैसा अंगूठा कुल लगाए आए रहन। दिमाग खराब कर देते बप्पो हमरे। का भवा? गए रहन खाद ला, हुआ लाइन लगवाए हैं ढेर कुल्ले यार। तो का भवा लाइन लगवाए है? जे सब लियत है वैसे तुहू लियबो। अरे कुल सारे पैसा दे दे के और ले लिए थे। और जे कम पैसा दिए थे बराबर उन्हें नाहीं दिए थे खदिए। ऐसे कैसे होत है? ऐसे ना होत है। हलो, जौन तू कह रही कि का लइबो, हलो। का हो लेके आ हो? हलो, देखो। अरे पायल लाया हो। हाँ, अब पहनो, छम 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 दौड़ो। इतना तू हमें मुहात हो? अरे तब का करी, जब ताना मारे लाग रहे हो अपने बहिन के सामने, हमार बेइज्जती नाहीं होत है कि साली पहने मेहरारू ना पहने। तो का हम नहीं बोल सकी थे? बोल अरे ठीक है दादा, अब पहन लियो और दौड़ो छम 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 छम। कितने लाया हो? अरे उ कुल ना पूछो, महंगा मिला है जाने। हाँ, तो महंगा तो होबे करी ना। हाँ। दाई बहिनी के दिखाई दी। जा, जा, दिखाओ दादा। ए जलेबी, अब लइटिया ना इसी, अब बाहर और चीज बताइए, आओ। का दीदी, बताओ जल्दी। जानत है, तहार जीजा हमरे कत्ती का लाइन ही? का लाइन? यह देखो, पायल लेके आई ही हमरे कत्ती। ई तो बहुत सुंदर है दीदी, तोहरा गोड़ा बहुत गजब लागी ना। हाँ, अच्छा लागत है ना? जीजा के बहुत दिमाग है, कितना खिलाड़ी निकरे। हे दीदी। हाँ। ई पहिर लियो ही लागे। ना, ये का अभी ना पहिनब, त्योहार आई तब पहिनबे। त्योहारे के दिन? हाँ, तब का नया नया रही तब पहिनबे, तब अच्छो लागी। अभी काव देखाई सबका, है नहीं? हाँ। नहीं तो कुल के छाती जरे लागी। हमहू जीजा से कहबे कि हमहू खातिर लेके दिए। जीजा से कहबो? हाँ। बाय, अभी उ दिन तोको झुमका लायक दिए ही। नहीं, हम कहबे, हम लेके रहबे पहले बा। अच्छा, ठीक है, जाओ कहो। बप्पा हमार पता नहीं कहाँ रह गए, ना लौटे खाद पानी तो वैसे जौन बाढ़त फरत उहे ठीक रहत है, दिमाग खराब रहत है। जीजा। हाँ। दीदी का का लाग दिया भाई? का लाग दिया है? हाँ। पायल लेके आए ना, देखियो ना है, बढ़िया है कि ना? हमार गोड़वा ना देखा रहा का? अरे देखा रहा, दिमाग लगावा करो, तोहरे ऐसा ना दिमाग है। दिमाग? टिल्लू भाई। हाँ मुरारी। मजनुआ के सरियवा बहुत गजब ही भयवा, लेकिन अब का बताई कैसे भौजाई। अकड़े पे आवे? अरे भौजाइन टेढ़ ही, जो शुद्ध होती तो कौनो मेर से पटाए ले जात। चल अच्छा, देखा आओ फिर से ट्राई मारा जाए। हाँ। ये दिया, ये सारे की यही चांदी है यार। हाँ बताओ, वहाँ रसगुल्ला पाया है, यह रसमलाई के ताक में यहाँ है। ऐसा तो मुरारी भाई। ताक में नहीं। ए मुरारी भाई। हैं? देखा करो जुगाड़ लगाओ। अब जुगाड़ का लगावे, उ पटाया है भैया, देखा तो के फुसुर फुसुर बतुआत है। हाँ, वो तो दिखाता है मुरारी भाई। अरे पायल कहा थे लई दिए भाई, भाई बात गड़बड़ है मामला, लाई गए, ये नहुक लाई गए। उ पयलवा लइके आयन है, जब हम तू कहूँ बैठ के बतुआ जाए बढ़िया से, तब वो अइहें छम छम, तब पता नहीं चली। दिमाग लगावा करो। हाँ जीजा, तोहरे बड़ा दिमाग। हाँ, तो यही मारा लइके आयन है, जाने अब हमार तहार सिस्टम बढ़िया रहे। यार मुरारी बाबू, आए? एकर कौनो दिमाग लगाओ। अब दिमाग का लगाओ भैया, अब वो हाथे नहीं लागी। हाँ, तो गए। अब ऐसा है, ई सूचना लेकिन भौजाई के पास पहुँचाई जरूरी है। हाँ, ये बात सही की हो। हो देखो दादा, हो देखो हो मुरारी, ओकर हथवो सार पकड़त है यार। हाँ यार, हाँ, ए, अच्छा है। हाँ। अब मामला बहुत गंभीर हो। हाँ यार। अब ये सरऊ जो पटाए लीनी है नहीं ना, हाँ। तो ऐसा है कि या तो यहाँ ये दोनों परानी अलग हुई हैं, या साली अलग। हाँ, नाही मुरारी बाबू, कुछ करो यार। जहर बुए के रहबे, ऐसा है। चलो, चलो आओ, चलो बतावा जाओ। चलो, हाँ, चलो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हे भौजी। हाँ। अरे का करत ही हो? तोहरा सब फिर आइ गए हो? फिर ना आइ गए हो। हाँ। तू जोनी नौकरन वाला काम करत ही ना, ऐसे नौकरनिये बन के रह जाबो। हाँ। कहे के मतलब हो का कि अपने घर कमवा ना करिए, नौकर, नहीं, नहीं, नौकर का काम होई। अरे तुहैं पता है घर में तोहरे का हुआ था? का हुआ था मेरे घर में? हम घर में रही था, हमें नहीं पता है, तू का बहुत ज्यादा पता है। अरे तो तू का कैसे ही पता रही, जब जान पैबो, पता लगैबो तब तो पता रही। हम लोगन का पता है। कौन चीज तोहरे सबका पता है? ऐसा है, उनके घर में तोहरे सब बहुत ताकत की करत हो। हाँ, पहले पूरी बात तो सुन लियो। जेका तू बुलाए ही, हाँ। तोहार बहिनी, अच्छा। मुँह बनी है महारानी, हाँ। और तू बनी रहबो नौकरानी। वह बहरवा, वही अड़वा बैठ के हाथे पे हाथ धरे बैठा बतुआत है। हाँ। के बतुआत है? तोहार मर्दा बतुआई और के बतुआई? अरे रहाई दे, वहाँ मैं बहुत मानत है, जीजा साली हो तो बतुआइबे करी, उतना तो चलत है। नहीं मनबो। अरे उतना चलत है। भौजी, यस भरोसा नहीं रह गए हमन पा। नहीं, नहीं, कहते हैं जीजा साली को उतना चलत है तो थोर बहुत चलत है, इतना लंबा ना चलत है, चुम्मा चुम्मी करत रहे। हाँ, और का? तोहरे बाती भरोसा तब करबै, हाँ। अगर हम अपने आँखी से देखब तब। तब चलो इलाके। अब अगर ऐसन कौनो बात नहीं भवा, हाँ। तो पूरे गाँव में कॉलर खींच के मारब। हाँ, हाँ, पक्का, हाँ, पक्का। चलो, तब इलाके आओ। आओ, आओ, चलो, चलो, दिखाई, आओ, चलो, दिखाई, आओ, आओ, यस, नहीं मनबो। बेटे। जीजा, हाँ? ऐसे बैठा है, कहूँ दीदी देख लिया तो काल हो जाए तोहरे लिए। कुछू नाई होई, दीदी तहार चार दिन का मेहमान ही, भगाई जब तोहरे अम्मा के यहीं तू रही हो, जानी क्यों कुछू नाई कह पाई। तहार दिमाग खराब है जैसे हमें लागत है। कुछू ना खराब है, जानी। अच्छा, इहे कुल देखे कत्ती दिन रात बलाए रहने का, आय? का ई का होता तोहरे सब मा? कहाँ का होता, बैठा रह गए रहा। बैठा रह गए रहा? अरे एनहन दोनों का करत थे, ये यार बैठा रहा था कोई, हाँ? हाँ, ई का सुनी था कि चुम्मा चाटी चलत है? के कहत है? हाँ, ये नहीं सब देखी नहीं बतावत है, हमू तो देखेन तू का। तोर दिमाग खराब है, मार दे ईंट और मुड़ा फाड़ सुना, झूठ बोले हो ना, रंगा हथा पकड़े हैं, ठीक है? हाँ, तू अरे झूठ बोले हो ना। तू अरे का कर? हाँ, वह सबका हाथ ना लगाओ, जानो कि नहीं? हाँ। वो हमार मदद करी नहीं, तू यह कुल करत हो दिन रात मदद ये नहीं पे तू विश्वास करत हो, ये नहीं मदद लायक है। नहीं, तब के पा भरोसा करी? के पा भरोसा करी बताओ? भरोसा तू का करबो? हम ई बताई तो जब जेनहन के चढ़ाए, मनहुसौन के चढ़ाए तू आयो हमरे लगा। हाँ, तब का पायल लइके आए हो कि मने अइहे तो जान जाबे कि हाँ, आ गई। बहुत तहार चलत है। हे, बहुत हरामी है। हे, हे, ते इधर आ, ज्यादा बोले ना तब तो कहीं मरबे करब। मरबे ना और बस जहाँ दिमाग चढ़ाए जाने एनहन के चढ़ाए। का, अच्छा, ओकरे चढ़ाए हमर दिमाग चढ़ गया। तब और और जोन देखेन तो का बैठ के बतवा रहे हैं। घर हम बहुत कुछ देखे हन। सब बर्दाश्त करी है। सुनो, तू चिल्लात रही जाबो, इंद्रे वही करी है। हाँ। बर्दाश्त बहुत करे हन, ठीक है? लेकिन ई बहुत गलत है जोन तू करत हौ। हे, काहे भाग? भाग जना, बैठो, मारब, भाग एते। देखो, देखो भौजाई, देखो कस गुस्सा था। अगर तू आपन सलामती चाहत हो कि तोहार घर ना बिगड़े, तो ये नहीं लागे, नैहरे पठवा दे। तू अरे दुनो मिला आपन सलामती चाहत हो तो भाग। ऐसी आओ, ऐसी आओ। अब तू जोन कहा था ना देवर जी, ये बहुत बढ़िया बात कहे हो। हाँ। अब इन्हें हम घरे भगाए छोड़ब। उ देवर हो, साड़िया सब मार दे, वो फाड़ दे, बना भगा अच्छा, साड़िया सा तुका बहुत दिखाई दिया था, हाँ? उ हमार मदद करिस ही, और रंगे हाथ तुका पकड़े हन, और ज्यादा झूठ बोलेउ ना अब तू। झूठ ना बोले। भौजाई चली थे, नहीं तो कहूँ मार वार दी कपार। अब चलो तू, अब तू घरे चलो, हम वापस भेजवाई थे तुका घरे।